काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो, काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो। अरे सैया आए घरवा, सैया आए घरवा, लै आए हमें सड़िया, सड़िया का देखी के ससुइया जरी जाई हो, सड़िया का देखी के ससुइया जरी जाई हो। काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो, काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो। सैया आए घरवा, लै आए हमें सड़िया, सड़िया का देखी के जेठनिया जरी जाई हो, सड़िया का देखी के जेठनिया जरी जाई हो। काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो, काली साड़ी पहिने ननद जरी जाई हो। चलती हो सड़के पे, दिखाती हो नजारे, चलती हो सड़के पे, दिखाती हो नजारे। अच्छा, चटकीला बहिनी गावत की आवत हईन। हम जानी के या इतना जोर जोर गावत बा। भौजी, आज तो कस बहरे खाना बनवती हउ, अउर रोज तो घरे में बनवती रहू है। आज देखत है कैसे तो चूल्हा धई के बनवती हउ, ना तो गैसे पे बनवती रहू। हे चटकीला बहिनी, आज हमरे घर में आधा जने मोटकी रोटी खवैया रहेन हैं और आधा जने पूड़ी खवैया रहेन। बहिनी हो, हम सोचेन मोटकी रोटिया बिना चूल्हवा पर के बनाए नीक नाय लागत। अरे चूल्हवा पर बनाई दा बहिनी, तो जवन रोटी होत है, बिना मनव के खाए ला। तो उहे बहिनी गएन खेते में से मटर लइके आए है और मिर्चा लइके आए, एकरी बाद थोड़ी सब्जी बनाए दे है, का कहत है नथुआ वाला बहिनी, बेसन वाला, उहे कचौड़ी के नाही से बनाए दे है। और थोड़ी देखा तो मटर रखे है, अब बुढ़ऊ उढ़ऊ ताई मटर के बनाई पनीर के, जानो। तो बहिनी हम कहे अब जब चूल्हा बरहिन के बाटे त लावा वही कुल बनाई, यही चूल्हा पे कट्ठे बनाई, का करे के हर बाहर करी। आ तू कहाँ गए रहू है के चटकीला? आ का बताई भौजी से, का बताई कि गए रहे हम पनीर खाए के मन कहत रहा, पनीर लावे गए रहे। अब बताई, बताई ना। हे भौजी, हे बजारे गए रहे, बजारे तनकी चप्पल उप्पल नाय रहा है, गए रहन खरीदे, देखत हो बिना चप्पलन के चलत है। अहे बहिनी, इनका ही देख लिया, हम तो इनका कबहूँ चप्पल पहिना तो देखबे न किहेन जब से आएन। आज कहत हैं गए रहे चप्पल खरीदे। अच्छा चलित है भौजी, हमहू के खाना बनवे के बा। हे भौजी, तोहरे घर तो बड़ा मनई बैठा हैं हो दुअरवा। का करी बहिनी, सब इहे लखत हैं जल्दी से खनवा बन जाए तो खाई, यही की आशा सब बैठ बैठ के अपन वहीं बतियावत हैं। का करी बहिन, देखत हो हमहू को बनवत बनवत इतनी बेर होई जात बा। काहे नहीं कहाँ साथ चटकिलिया मांगिस नाय है, और जवन चीज बहिनी बनाई थे, अगर वो देख लीस तो बिना लई लिहे जात नाय है, जान ले। जैसे लागत हठ पकड़ लियत है, कहे भौजी हमें ये चीज चाही तो चाही, लेकिन काहे नहीं कहाँ बहिनी आज गई भुलाए। जाए दे बहिनी, दूसरे के चक्कर में न पड़ी, जाई लाई कराही कहली कही के मटर वाला सब्जी पट्टा से बनाई देई। इकट्ठे हमरे सब जने बैठ बैठ खाना निहारत हैं। अरे सैया मिलल अनबोल मोरी ननदा, सैया मिलल अनबोल मोरी ननदा, दलिया में नोनेवा चटक कई दा भौजी, दलिया में नोनेवा चटक कई दा भौजी, घरे जो परे भैया बोलिहैं हो भौजी, घरे जो परे भैया बोलिहैं हो भौजी। ए बहिनी लोग पनीर लेके आ रहे बनवे, आ पनीर कुल मसाला लेके आए बहिनी, गरम मसाला, पनीर मसाला, खड़ा मसाला, आ का कहत हैं प्याज लाए, लहसुन लाए हैं, कुल चीज लाए बहिनी, पनीर लेके आई एक पाव। आ बहिनी जैसे बनवे बैठे देखत है मटरिये न ला है। अब बहिनी बतावा बिना मटर के त पनीर के थुगो न लागत। अब बहिनी लोग हमरे ख्याल भय कल्हियाँ बड़की भौजी खियाँ देखे रहे मटर धरी रही। हाँ बहिनी, देखे रहे कल्हियाँ बड़की भौजी खियाँ धरी रही, हम्मे लागत बा उनके खेते में फरा होई। जात है कल से तोड़ के लेके चली आइब। वैसे तो बहिनी लोग हमार कामे कवनिया, हम जाना थू लहसुन प्याज आज तक का खरीद के नहीं लाई बहिनी। कल्हियाँ लाए रहे के खरपतनवा में से गए लहसुन उखाड़ ला रहे 10 पेड़ और 10 ठी प्याज उखाड़ ला रहे बहिनी। बहिनी प्याजिया छोटे छोट बैठाए बा, उखाड़ के लेके चली आए हैं। हमार काम बहिनी है या अब वह खाली खरीदे, जैसे मसाला नाय मिलत कहूँ, पनीर नाय मिलत, बहिनी ओका खरीदे के पड़त है। ना तो बहिनी कुल चीज चोरी कइके उठाए लाई थे जानू। अब जात है ये जिज्जी कहे हम जानत है मटर भइबे, अब जात है उठाए के लेके चली आई थे। जाई न पइबा हमारी गली आई के, जाई न पइबा। हमरे गली में काँटा बहुत है, हमरे गली में काँटा बहुत है। जाई न पइबा हो जुतवा चढ़ाई के, जाई न पइबा हो जुतवा चढ़ाई के, जाई न पइबा हमारी गली आई के। कहाँ एन्ने दोनों जाती हैं? अब्बे लागत बाटे टोक देइहें जरूर, बिना टोके ना मनिहें। हे चटकीला बहिनी, कहाँ तू जाती हो? ए, आज देखत हो, देवराइन किहाँ बारात आई बाटे, हमरे सभे जात हई बारात देखे, और तू कहाँ हरियन जाती हो? हे छोटकी भौजी, चला तू देखा बारात, चला, अब्बे हमहू आवत हई, जानो, अब्बे हमहू आई थे छोटकी भौजी, जात हई तनकी हो नहीं खिया, खदेरू खिया, खदेरू खिया जात हई नहीं, देखी का उनके बना बाटे, हम आज कुछ बनाए नाई है, सोचत रहे उनके खिया कुछ बना होत जाए खाई लेत। अब देखा बहिनी, गजब ही हैं चटकीला बहिनी, जब कहा अपने घरे कुछ कहियो बनावत होए, कहियो जिज्जी खिया खइहें, कहियो हमरे खिया, कहियो तोरे खिया, कहियो खदेरू खिया, कहियो खरपत्तन खिया, कहूँ ना कहूँ पहुँची रहा थी। अरे चल तू आओ चली, बिना तोहरे के जाना तो बराती वराती में नाई नीक लागत। हाँ चटकीला बहिनी, सही कहती हैं छोटका, सही कहती हैं, बिना तोहरे के जाना तो कहूँ जमत नाई। चला चला भौजी, अब हमें आवत है, चला तोहरे दोनों जनी। हाँ बहिनी लोग, कैसे बताई इनके सबसे कि हम जात है मटर चुरावे, पनीर लेके आए के धरे है। अब बताई देब बहिनी, एक दिन जान लेइहें तो जान ले जइहें, गाँव भरे में चिल्लाई देइहें। हाँ बहिनी, का जानी के इनके सबका बतावे। हे छोटका हे, हमें तो लागत है कि चटकीला वह नहीं जाती हैं जहन कहत नहीं, चटकीला कहूँ और निकरी हैं। देखत ना हो उनके मुँह कैसे बना बा, कई मेर के बोलत हैं झूठ, हमें ऐसे लागत बा। अहुइये हो जिज्जी, आओ चले जा अपने सब जहाँ चला था वहाँ। काने कौने चटकीला चटकीले के पीछे पड़ी हो। ए, कहाँ हया हो? अइबे तनकी? ए, तनकी हरियनी होते, का जानी घास म्याऊं म्याऊं बोला था। का कहत हो भौजी? भैया बहन कुछ काम करत रहन है, कहन जा सुनी आवा। हे कहत रहन भैया ना, तनकी चला जाता खेतवा में से मटर उखाड़ लौत्या हो। जानते आज घुघुरी खाए के मन कहत रहा है, त हम सोचेन कि अब्बे हम जाब तो घर के बहुत अकाज होइ जाए और तोहार भैया चला जाते तो ठीक रहा। अगर हम कौनो काम करत हैं तो भैया तो भी न चला जाते। अरे भौजी, अब तो हमार जाए के जून होती बाटे, देखत हऊ ड्यूटी पे, कहाँ हम जाए पाइब? जा चले जा भौजी, अब भैया से कह देब तनकी दुअरवा मोहरवा लखे रही हैं। तो ठीक बाटे, अपने भैया से कह दे तनकी लखिए, हम जात हई। हाँ जा, जा भौजी, जा चली जा, जा लखिए काव करबे करिहे न लखिए। अब हम ही जात हई, इनके सब दोनों जने में एको जने नाय कहते कि लावा चला जाई खेते बारी के घूम टहरी आई, अब कुछ उखाड़ उखाड़ लाई, खोट लाई जौन भर है, दोनों भाई के नाय मन कहत। घरो काम करी, खेतवो लखी, का जनी का इनके सबका भय रहत है। मेरे मन में बसे हो, मेरे मन में बसे हो तुम सजना, मेरे दिल में बसे हो तुम सजना, मेरे मन में बसे हो तुम सजना मेरे। जब से मटर भई बा बहिनी, खाली 2 दिन लाए है पनीरी में डारे है बस, एको दिन घुघरी नाय खाए के पावत है। केहू जने जहु कहा जात होए खेते बारी। ए, कहाँ जाती हो जिज्जी? अरे जिज्जी जाती होइहैं दुल्हा उल्हा देखे, जब कुल होई गे तब निकरी हैं। नहीं ये बहिनी, दुल्हा देखे ना जात हई, जात रहे बहिनी तनकी मार घुघरी खाए के मन कहत रहे के मटर लावे। का दुल्हा देखे जाई बहिनी, जात उनके घरे परपंच होत है, देखा थे तो वो बहिनी उनके बड़की बिटिया के बियाह रहा, वही में गए रहेन है। आ जवन परपंच करिन है तेवराइन रे बहिनी, मार सुनत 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 जान कचाई गे, जहीं से होए वही से। मोटका एस कहिन, मोटका ओस कहिन। ए बहिनी, एक नाते हम सोच लेन कब उनके दुआरे हम परग न देब, चाहे बियाह हो चाहे गमन होए। भले ना गऊ जिज्जी, अब जातू तो जरूर परपंच होत। अरे जिज्जी, जवन दुल्हा हेरे हैं जा जिज्जी, अरे मुहा उहा में जवन दाना परा वैसे दागे दाग जिज्जी, मुहा निक नाय बा, एकदम करिया करिया। ए जिज्जी, सोना इसका उनका ही बिटिया बा, का जनी कौने धने पे ले जाए के बिटिया का कई दियत हैं। हाँ जिज्जी, सही कहती हैं मझिला, सही कहती हैं, भले नाय गऊ है जिज्जी। एक नाते बहिनी हम ना गएन, हम गए होइत हमसे बर्दाश्त होत ना, हम तेवराइन के मुँहे पे कह देइत। एक नाते बहिनी हम गबे नाय किहे। तो कहाँ जाती हो जिज्जी, बड़ी तेज जाती हो? हे बहिनी, जात रहे तनकी मटरिया खेतवा में, हमार घुघरी खाए के मन कहत रहा, सोचन कि जाई देखी तोड़ लाई। हाँ हाँ जिज्जी, जा तोड़ लावा जा, हमारे सब चली, सुबेरे से वहीं गए रहेन है, इतना जून होई गे, चली हमारे सब कुछ खाई पी। अहे बहिनी, चल तू न हमरे सथवा तनकी हो, जल्दी जल्दी दोनों जनी रहबो तोड़वाई देबो, हमरो जल्दी होइ जाए। अहे बहिनी, लाई घुघुरिया बनाई, सब जनी खाई ले खोए ना। का भा बहिन, तोहरा सबके नाई भा बाटे, वही में से सब खाई लेब। हाँ हो ललका, आओ चला, चला जिज्जी सही कहत हीन, अपने सबके कहाँ मटर ओटर भय बा। तो चला जिज्जी, चला तोड़वाई देई। हाँ बहिनी, अलगाई बिलगाई गए तो का करी, अब देवरनियन के छोड़ देई। अरे उन्हन के नाय बोए हुए हैं, भय नाय बा, अरे हमरे भय बा, जैसे हमरे वैसे उनके सबके। जनबे करत हो बहिनी, समय चीज या सबके मन कहत खाए का। हाँ बहिनी लोग, खाली केहू चोरी ना करे, अगर केहू चोरी किहिस तो जान ले हमार खून खौली जात है बहिनी, तो हम बर्दाश्त नाय करित। और मांग के केहू खाई लिस तो हम दई देइत है। जिज्जी के यस मटरिया फरी बा, यस मटरिया देखे लालच लागत है। बहिनी तोड़े है इतना, बिहान फिर आइब। जब से देखी है बहिनी, तब से हमारी आदत पड़ गई बाटे, रोज लइके जाई थे तोड़ तोड़ रोज। यस फरी बा, यस देखत हो, जब कहा कि इनके खत्म होत हो, यस फरी बा। यही भाग जाई ना, अगर मोटकी देख ले तो जान ला हमें जिए न दे जिए। और रोज ऐसे इतनी लइके जात है, ओके ध्यान जरूर परी हो एक हमार के मटर तोरत बा। ए का जानी है मोटका, जात है लइके कल्ले में। हे बहिनी, ई चटकिलिया का करत बे हमरे खेतवा में? देखत है कैसे मटरिया लेहे बे। ए बहिनी, तबे हम ओह दिन आए रहे, सोचे कि हमार के मटरिया तोड़ तोड़ उठाए लई जात बा। ए फुरे न कहो जिज्जी, देखत हो उतना मटर तोरे हैं। अहिया भतरा काटो, तबे तो हम कही कि हमार मटरिया रोज लइके जात तोड़ तोड़। तो जाना आज हमार घुघरी खाए के मन कही थी, चली आए खेते में। अरे भौजी, अरे भौजी, अब ना मारा, अब ना मारा भौजी, अब आज के बाद हम कहियो नहीं आइब तोहरे खेते में। आजे खाली आए रहे भौजी, और कहियो ना। आजे आए रहू भतरा काटो, आजे आए रहू है। हमार कुल मटर एकदम तोड़ तोड़ चुके उठी बाटे, आजे आए रही नहीं। बुढ़ाई जाती हो, तहार चोरी नहीं छूटत बिया। वो परुइया खदेरुआ बहु लतियाए रही है, लेकिन तबो नहीं तहारे आदत सुधरत बिया। क्या हो चटकीला बहिनी, अरे हमरे सबे तो बहिन कन्हिया मिला रहे हैं, कहे कहाँ जात हो, तो कहू हम जात है उनके किहाँ, और तू आवत हो मटर चोरी करे, जा तोहरे शर्म नाय लागत। अरे मोर भौजी, मोर भौजी छोड़ दे, अब कहियो नहीं आइब, कहियो नहीं आइब भौजी, अब कहियो नहीं। आज हम तहार चोरी छोड़ाई देबै। तू का समझे हऊ? तू ऐरू गैरू समझे हऊ ना? आज के बाद भुलाई जाबो कि हम केहू खेत में चोरी करे रहे। जाए दा जिज्जी, जाए दा, जाए दा, अब ना आज के बाद चोरी करिहे जिज्जी, छोड़ द्या। छोड़ देत ही बहिनी तोहरा सबके कहे, लेकिन आज के बाद अगर चोरी किही, इनके हथवा गोड़वा एको न छोड़ब। अरे मोर भौजी, अब कहियो न चोरी करब, कहियो, कहियो न चोरी करब भौजी, अब कान पकड़ा थई।